हाँ, खात जाहो मैडम जी, खा। देखा तोहरी ताईं केतना बढ़िया बढ़िया आइटम बनवाए हई। हाँ, जेंटलमैन साहब, आपो खा जाए। हाँ मैडम जी, खाइए खाइए, आपके लिए स्पेशल व्यवस्था की गई है। पूरे गांव में से बढ़िया बढ़िया आइटम बनवा के आया है यहाँ पे आपके लिए। छेदी काका एंड सुखे की तरफ से स्पेशल तैयारी, स्पेशल स्वागत है आपका हमारे गांव में। Oh God, what are you telling? I don't understand you, what? अरे मैडम जी, खा कुछ, वह देखा बढ़िया बढ़िया आइटम बा। का खाबू बतावा? ये कचौड़ी खाबू? देखा बढ़िया बढ़िया आइटम बा, जौन तुहें खाए के होई, अपने मन से खाए लिया। अरे अब खा जा, का टुकुर टुकुर हमार मुँह देखत हा तोरे सब। तेरी के, हमें तो लागत बा इन्हन हमार बतिये ना समझता है। पता ना कहाँ रह गए बनवारी, अउते अब कुछ अंग्रेजी में बात करते, कुछ समझबो करते इन्हने। अरे वाह, देखा आइ गे बनवारी भैया, आइ गे। हाँ, आइ गया हो बनवारी बेटवा, आवा, आवा। अरे छेदी काका, ई अंग्रेजनिया के बगलिया ई कौन सा चोंगा अस बैठा बा? अरे बनवारी बेटवा, वही अंग्रेजिन मैडमवा के मनसेधू आए, वो हेरत हेरत पहुँच गया अपने गाँव में। यह देखा, गाँव मा से बढ़िया बढ़िया आइटम आइ गा बा, कुल गाँव वाले दइ गा है बढ़िया बढ़िया आइटम बनाए के। बनवारी बेटवा, अपने अंग्रेजी के पावर देखावा, इन्हन से कहि दिया खाए। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, अरे अब देखा हम हैंडल कर लियब। अंग्रेज से बात करे के तोहरे सबके बस के बात ही नाहीं ना। हाँ, करी दाएं, बीए एमए पास पढ़ा लिखा मनई होए चाही हमरी कान। हाँ, फटाफट अब देखा अंग्रेजी बोल के इनके सबका कैसे अपने इम्प्रेस करी थी। जेंटलमैन साहब, ये हुए बनवारी पांड़े, हमरे गांव के सबसे पढ़ा लिखा मनई। ओ। बीए एमए सब पास किहे हैं, पीएचडी किहे हैं, पीएचडी हमरे बनवारी। अंग्रेजी एकदम झराझर बोलत हैं, हाँ। हाँ, जेंटलमैन साहब, नमस्ते, good morning, good morning, good night, madam. My name Banwari, Banwari Pandey. I am BA MA pass, PhD करिंग। Oh, okay. BA, MA, PhD. Oh, nice. हाँ, तो जेंटलमैन साहब, ये बढ़िया बढ़िया आइटम आपके लिए बनाएंगे हम पूरा गांव वाले। ये देखिए, ये जौन हरियर हरियर देखात है, ये है, this is चना का साग। एकदम नरम नरम चना का साग खोट के लाएंगे गांव वाले एंड आपके लिए खाएंगे। ओह, नाइस। यस, thank you. बहुत बढ़िया लागेंगे ये साग। हाँ, खाने के बाद बहुत बढ़िया मस्त मजा आएंगे। और ये है, this is सोआ मेथी के साग, जौन ई कराही में रखा है। इसको हमारी मेहरारू, ये जो मोटकी मेहरारू खड़ी है, this is my Mehraro, इसी ने ये साग बनाएंगे। Oh, nice. What a English. अरे वाह चुलबुला के बप्पा, गजब का अंग्रेजी बोलत है, एकदम खरखराई के। अरे वाह बनवारी बेटवा, तुम तो यार गांव के नाव रोशन कइ दिहा। मान गएन बनवारी बेटवा, अंग्रेजिन तुहें केहू ना पिछार पाए। अरे तो अंगूठा छाप थोड़ा भाई छेदी काका तोहरी खान, बीए एमए पीएचडी कइ के बैठा है कि। हाँ जेंटलमैन साहब, अभी और आइटम भी है, मैं आपको बता रहा हूँ सबके बारे में। उसके बाद जो आपका मन करेंगे वो आइटम आप खाएंगे। ये देखिए स्पेशल आइटम ठंडी का, इसको कहते हैं गोभौरा। This is गोभी के गोभौरा। इसको जो ठंडी में खाएंगे तो उसको ठंडी कभी नहीं लगेंगे। दिस गोभौरा is बढ़िया, एकदम best item, very very tasty. Madam, you are समझिंग माई बात? Oh no, I don't understand what he are saying. ए, का हो भाई, का मैडम, का कुछ हमार बतिया ना समझत बिया का? अरे बनवारी जी, मैं समझता, मैं थोड़ा थोड़ा हिंदी समझता है। हाँ? अरे मोरी मैया, ई तो सार अंग्रेजवा हिंदी जानत है। अरे भाई, कौनी खान अंग्रेजी बोलत रहे न, सारी तो कुल पोल खोल दे अब। बनवारी पांड़े, तुम बहुत बढ़िया अंग्रेजी बोलता, मुझे बहुत बढ़िया मजा आता। हाँ, हाँ, साहब, वो हम जानी कि तोहका अंग्रेजी समझ में आवत है, तो अंग्रेजी में ही हमारा बात करत रहन, हम बतावत रहन कुल। वेरी गुड, वेरी नाइस अंग्रेजी बोलता, बहुत बढ़िया बोलता अंग्रेजी तुम। रे बनवारी बेटवा, ई तो अंग्रेजवा तोहार बखान करत बा हो, तोहरे अंग्रेजिया के। अरे, तो इतना तगड़ अंग्रेजी बोलेन हमरे चुलबुला के बप्पा, तो बखान न करे अंग्रेजवा। ये पूरे इंडिया में ऐसा अंग्रेजी बोले वाला मनई ना है ना, जितना तगड़ हमार चुलबुला के बप्पा अंग्रेजी बोला थे। हाँ, हाँ, दुलहिन, ई तो बतिया सहिन कहतिया है। हाँ बनवारी, ये जो पत्ते पे गोल गोल रखा, इसको क्या बोलता? अरे चुलबुला के बप्पा, सहिंदवा के बारे में पूछत बा बारे में पूछत हा? हाँ, हाँ, उस आइटम को क्या कहता इंडिया में? ई आइटम आए सहिंदा। This is सहिंदा, सहिंदा। ये आइटम भी बहुत बढ़िया बढ़िया टेस्टिंग है। इसको अरोई के पाता से बनाएंगे और उसमें जो है दाल पीस के लपेटिंग। अरे हटा चुलबुला के बप्पा, तू नाहीं नीक के बताए पावत हा, हटा हम बताई। तू का जाना सहिंदा कैसे बनावा जात है, कैसे बनाए हुआ है? तो हम बढ़िया समझाई दी मैडम का और जेंटलमैन साहब का। ए मटका, तू का समझाबू, अंग्रेजी आवत है तुहैं? अरे आवत नहीं, अंग्रेजी तो हमहू का आवत है। हाँ, तोहरे देखी देखा हम सीख ले है। आवा तो मटका, आवा तोहिन बताई दिया। हाँ तो जेंटलमैन साहब, ई सहिंदा बनावे के पहले हरी पत्ता लाएंगे, ओकरे बाद ओका बढ़िया से धोएंगे। ओके, ओके, और क्या होता उसके बाद? ओकरे बाद जौन है, दाल रहे, दाल का पीसिंग, सीली पे पीसिंग बढ़िया से, फिर पाता पे दाल जो पीसी रही, उसको लपेटिंग और उसके बाद गोलियाइंग, गोलियाइंग के बाद हंसिया से उसको खचर खचर बढ़िया से काटिंग, फिर कड़ाही में तेल गरम करिंग, उसके बाद उसमें डाल के छानिंग बढ़िया से, एंड उल्टिंग पलटिंग, एंड बढ़िया से जब छन जाए तो निखारिंग। बस, सहिंदा तैयार होइंग। अरे वाह, वेरी नाइस, वेरी नाइस। अरे वाह दुलहिन, तू बढ़िया अंग्रेजी जानत ही हो, पढ़े लिखे हा का तू? अरे हमहू बीए एमए पास हई छेदी काका, ऐसे अंगूठा छाप ना है। ए, मटका बहुत पास ही करे हा बीए एमए। का सही से अंग्रेजी बोलियो, कुछ समझ में आए उनका, जेंटलमैन साहब का? अरे बनवारी, हमको पूरा समझ में आएंगे। तुम्हारी और तुम्हारे मेहरारू की, दोनों की बात मुझे बढ़िया समझ में आता। अच्छा बनवारी पांड़े, what is this item? तुम लोग इस आइटम को क्या बोलता? अरे, इतना सार गोबरक पूछत बा का आवा? का यार छेदी काका, तुहू साफ सफाई नहीं कर पाया, यही गोबरक लगा खाना वाना लाग रखे है, हाँ? अरे बनवारी बेटवा, भैंसिया ही बांधी रही, वह हगे होए हो गोबरा। ए बनवारी पांड़े, बताई इस आइटम को क्या बोलता? अरे जेंटलमैन साहब, इस आइटम को गोबर बोलता, गोबर। This is भैंसिया का गोबर। ओ, गोबर बोलता इसको। ये आइटम तो बहुत बढ़िया लगता मेरे को, मैं इसी को खाएंगे। क्यों darling, this item you like? Yes, yes, I like this item. It is like a chocolate. तोरे अंग्रेजन के ऐसी की तैसी, सारे इतना बढ़िया बढ़िया आइटम लाए के रखे हैं हमरे गाँव वाले खाए के ताईं, ओका सारे नाहीं देखात बा, वही गोबरा सारे तोहरे सबका पसंद आएगा। बनवारी, इस आइटम को हमारे लिए और हमारी वाइफ के लिए लाता, हम दोनों इसी को खाता। और हाँ, इस आइटम को पैक भी कर देता, मैं अपने देश ले जाता, वहाँ भी सबको खिलाता। हाँ? अरे चुलबुला का बप्पा, एनन हैया काटा, यह गोबरा ओबरा खात है का? और का कहत बा ई हैया काटा, हमरे तो कुछ समझे ना आवत बा। या चुलबुला का माई, ई सार कहत बा गोबरा और खावा जाए हम, हमार मेहररुआ, ओकरी बाद पैको कइ दिहा, ई अपने देश लइ जाए, वहूँ सबका खवाए।